का हो गुल्लू, ई सुबेरे सुबेरे शेरवानी पहिन के काहे बैठा हो? चलो गन्ना काटे चले खेते मा। अब ये से बप्पा, नई नवेली हमार मेहरारू है, कौनो खान से तो हमार बियाह भय बा, देखत हो, और ओका छोड़ के हम जाए न पाइब कहूँ। तो मने ससुर, तू यहाँ बैठ के मेहरारू रखइबो का? मने जान परत है नोखे में एक ठो तोहरे बियाह भय बा, और केहू बियाह नाई भय रहा आज तक कि तू घर का काज काम छोड़ देबो मेहरारू देखे के चक्कर मा। यस तू बिगड़ी गा हो। बप्पा, यस है, कुछ भी काम तिनको भर रिक्स नाई लियब। पैसा के जाने रहो एका, हम जाब नाई घर छोड़ के, एका जाने रहो। अब्बा जैसे घर छोड़ के जाब, अब्बा सारे दुई मिला अइहैं, भौजी भौजी कह के बतुअइहैं। उन्हन सारेन का तिनको भरोसा नाई है। अबई तक गाँव का दुई मेहरारू भगा के लेके जाए चुका है, हम और रिक्स नाई ले पाइब। गुल्लुआ, यस है, दिमाग तो खराब किहे ना, जल्दी से चल, आज एक पर्ची है, नाहीं तो आज एक पर्चिया मर जाई, तो और दिमाग खराब हुई जाई हमार। कौनो मेर गन्ना छिलका लदावे का है, चल जल्दी। बप्पा, यस है, पर्चिया चाहे जुरते मर जाए और गन्ना बिकाए चाहे ना बिकाए, लेकिन हम जाब नाई घर छोड़ के, का जाने रहो। एकर सारे के तो बियाह कई का हम्मा ऐसे लागत हमार और करम फूटी गए दादा। बप्पा, यस है, डांटो वाटो ना, मेहरारू के सामने तिनको बेइज्जती बर्दाश्त नाई करब, नाई तो बवाल होई जाए हमार तुमसे। अब हमहू मेहरारू वाला होई गए, तिनको दबाव नाई बप्पा, एका जाने रहो, औकात में रहो अपने, बोलो भर ना तिनको। का होई गया भैया बनवारी, काहे सुबेरे सुबेरे लड़त हो तोहरे दोनों जने? अरे काका, देखत तो हो हमार करम फूटी गए, एकर सारे का बियाह कराए के, एकर बियाह कराए दिहन, हमार तो और करम फूटी गए। अब हम काव बताई? ऐसा है बनवारी, पूरी बात बताओ, का बात है? अरे काव बताई दी काका, पर्ची आए बा गन्ना का, आज लास्ट डेट हुए। ऐसे कही थे चल गन्नवा कटवाई दे, तिल will का गन्नवा कौनो मेर सजवा के लदवाई दिया जाई। तो ई कहत बा बप्पा हम घर से हिलब नाई, हम आपन मेहरारू छोड़ के जाब भर नाई, नवा नवा बियाह भय बा हमार। कहो भैया गुल्लू, ई का सुनित है हम? मने यस के अपन दुआरी बैठ के मेहरारू रखावत है? अरे तू भाग नहीं जाई, जाओ अपन काम करो, घर का कमाई काज छोड़ देबो तू, बियाह होई गए तो। यस है काका, तिनको भर रिक्स नहीं लेना चाहता हूँ। अबे नया नया बियाह भया है, जनते हो, ई नाते हम छोड़ के जाए नहीं पाई भैया। गन्ना छिल जाए चाहे ना छिल जाए, तो हमें मनाओ ना, हम एका बताए दीत है। जनते हो कितना मशक्कत के बाद हमार बियाह भय बा, एका तोहरे दोनों जने जनते हो। कुछ बताओ तो बाय नाई हम हाँ, और हम तिनको रिक्स नाई लियब। और यस है भैया बनवारी, ई हुए नई नई मेहरारू का भूत, यका उतरे में 4-6 महीना लागी, तौलिक तिनका तुहू सबर कई लियो और थोड़ेक नरम रहो और देखो मर मजूर से काम करवाई लियो, ज्यादा गुल्लू के ऊपर प्रेशर ना दियो, नहीं तो कौनो गलत कदम उठाई लिहे तो काम गड़बड़ हुई जाई। भूत उतर जाई अपने तब सब ठीक हुई जाई, सब शांत हुई जाई, सब कुछ फिट हुई जाई। हाँ भैया बनवारी, यस है नया नया बियाह भय बा, 4-6 महीना छोड़ दियो उनके मन के ऊपर, जैसे उनका मन कहा तैसे रहा, खाए पिए, ज्यादा प्रेशर उन्हें ना दियो, उन्हें अपने मन कई जिंदगी के दिन जी लिए दियो। 2-4 महीना नया नया मेहरारू पाए हैं, काहे उनके ऊपर चढ़ा जात हो एकदम से? मजूर वजूर लगा के छिलाई लियो जाओ, वो अपने लाइन पे आए जाए तो काहे कुछ जरूरतें नहीं पड़ी। भैया बनवारी परेशान ना हो, चिल्लाओ ना तू। ठीक है काका, कौनो मेर करवाइबे करब, रखावे आपन मेहरारू। देखी तक कई दिन रखावत हैं ये मेहरारू। और भैया गुल्लू, तुहें एक बात हम बताई दीत है, यतना बंदिश में मेहरारू रखब ठीक बात नाई है। यका जाने रहो तू, यतना रखवारी करब अच्छी बात नाई है। अब काका जाओ तोरे सब यहाँ से, हमें कुछ समझाओ ना। भैया बाबू लोग, वीडियो पसंद आए हो तो पूजा कार्टून का लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट करो। ऐसे रोज नीक नीक वीडियो देखे के पैबो।